इनके लगे फोन, अउते होइहैं, जवन सब जने घर भर मिलके ही लतियाई मारे बाटे हम। अरे अकेले अकेले आए होते हो, तब जानी तो भाई कितना लड़ाकू हो तोरे सब। अरे अपने भैया के बुलाओ, चाहे अपने बाबू के बुलाओ, और जेका मर्जी कहे तेका बुलाओ जाए कहिया, हमार केहू कुछ बिगाड़ उगाड़ नाहीं पाई, ठीक बाटे? अब आपै लोग बताओ भैया बाबू बहिनी कि हम, हमार बाप, हमार महतारी, हमार भाई, हमार भौजाई सब यनही के पीछे परेशान रहत रहिन कि कौनो मेर से हमार छोटकी पतुओ, हमार छोटकी देवरान मास्टर के नौकरी पाई जाए, मास्टराइन बन जाए, तो सरकारी नौकरी होइ जाए घरा में। मने बताओ, ई इनके पढ़ाई लिखाई के चक्कर में घर नाहीं बनवाए पावा गा है, छत नाहीं लदवाए पावा गा है कि हाँ, कब्बो कौनो चीज के जरूरत पड़ सकत है तो केहू के आगे हाथ ना फैलावे के पड़े, यही के नाते छपरा में रहा जात है। लेकिन आज ये नौकरी पावे के बाद ये हमरे रिश्ता नाता तोड़त बाटी हमरे सबसे ये। अरे बहिनी, भैया, बाबू, हम का बताई, हम तो जाने नाहीं रहन कि ये मेर कहिया ये रंग बदलिहैं, गिरगिटो से तेज। मने का कहे, देखो, तोहरे सब जौन बहुत ज्यादा ही चिल्लात हो, बोलत हो, हमरे मूड़े मार दिए, मूड़ हमार फाट गया, ज्यादा बोल नाहीं मिलत है, यही नाते हम चुप बाटी, तो एकर फायदा ना उठाओ तोहरे सब। तू चुप्पे मार बैठी रहा, वही में तहर भलाई है। नाहीं, अबहीं मुड़वा खाली खाल फाट है तहर, काव काव फाट जाई, अबहीं तुहें पता नाहीं है, अंदाजा नाहीं है, हमरे गुस्सा लागे पे होत काव है। अरे तुहें काव कही, अब हम काव बोली है, काव कही? हमरे ऊपर हथवा उठाए के, हमें मार के, तू बहुते बड़ा गलती कइ दियो बाटे, बहुते बड़ा। अरे काहे टेंशन लेत हो? हमरे भैया बाबू अउते होइहैं, जौन मेर करतूत किहो बाटे हमरे साथे ना, आए कहिया का देख के वे लोग बर्दाश्त कइ लिहैं? अरे नाहीं बर्दाश्त कइ पइहैं, नाहीं कइ पइहैं। हे सुनो, चाहे तोहरे भैया आवे, चाहे तोहरे भौजी आवे, हमें वह बाती के टेंशन फिकर नाहीं बाटे। तुहें तो यका सोचे के चाही कि हमार भाई भौजाई, हमार महतारी बाप मिलके इतना इतना पैसा खर्चा कइ के तुहें मास्टराइन बनाइ दिहिन। आज तू सरकारी मास्टर बन के बाटियो, चार पैसा कमाए लाग बाटियो, तो आज उन्हीं लोग के साथ छोड़ देबू। और हमहू कहत बाटी कि चलो हमरे साथे, अगर जे तोहरे साथ हम चला जाबे तो का कहिहैं सब जने कि अरे उहो वैसे निकल गए, उहो वैसे निकल गए, अपने मेहररुआ कहा सुने लाग बाटे, मेहररुआ वाली करे लाग बाटे। देखो, हमार महतारी बाप हमें पाल पोस के इतना बड़ा कइ दिहे बाटिन, यह लायक कइ दिहे बाटिन कि तुहसे बियाह शादी कइ के तुहें मास्टराइन बनाइ दिहन बाटे। और आज अगर जो वही लोग के सथवा हम छोड़ देबे ना, तो काव सोचिहैं, आय? काव सोचिहैं सब बेटवा के बारे में? का करे सोचिहैं भैया, का करे सोचिहैं? अरे एन्ने तो खाली खाली आपन नैहरवा देखात बाटे कि जवन कमाब तवन लुटाइब, खाली खाली नैहरवा। घर वाले हमरे चाहे भीख मांगे, का सोचे बाटे कौने? अरे ये जीजी, रहाई दियो, रहाई दियो, ज्यादा बोलो ना। इनके घरा वाले अउते हैं ना, आज अब्बे यही फैसला होइ जात बाटे, दूध का दूध, पानी का पानी। ये चाहत का बाटी, ये करा का चाहत है? मने बताओ, ई कलिए ऐसा करकच होत बाटे। अब गांव जवार वाले जौन मेर के तमाशा देखत हैं, जौन मजा लेत हैं कि काव कहे, केहू के आगे ई खड़ा नाहीं होए मिलत बाटे कि हे, तहार पतोहिया ई मेर कइ दिहिस, तहार देवरनिया ई मेर करिस बाटे। ए भाभी, जाइत बा हम 10 मिनट में आइत बा गउँवा से। जाई थोड़े का चाय पियाई चौराहा पर से, बहुत कस के मूड़ पिरात बाटे। तब तक इनके घरों वाले आई जइहैं, उन्हू लोग का हिसाब लइ लेब हम। अरे का हो बहिनी, बड़ी खुश बाटी एकदम से ना, दांत निकाल के ऐसा मेर हंसत बाटी जैसे जान पड़त बाटे कि। अरे ए बहिनी, काहे ना हंसी हो, काहे ना हंसी? हमार तो करेजवा पूरा एकदम जुड़ाई के बाटे, खुशी के मारे एकदम हम पगलान जाइब, पगलान। अरे ए सखी, ऐसन तू काव पाई के बाटी कि तोहर खुशी के मारे ठिकाना नाहीं रह के बाटे? अरे बहिनी, मोटकी के देवरान पाई गई सरकारी नौकरी, ओहो मास्टरी वाला। काव कही, हमरे छतिया पर जैसे पाथर रख उठा बाटे, 75 ठौरी सांप लोटत है। हमरे चैन नाहीं मिले बहिनी, चैन। तुमसे काव बताई कैसे बीता है हमारी एक दिन। अरे तो का हुआ बहिनी, नौकरी पाई के बाटी, गांव समाज के नाम रोशन भय बाटे मास्टरी वाला, उ तो अच्छी बात बाटे, अच्छी। अरे जानती तो है नाहीं तू, मास्टरी वाली नौकरी पाई के बाटी, 2 साल नाहीं लागी, गउँवा महिया सबका पीछे छोड़ देई। जान पाई है, जवन पहचान हुई वो करी कि तू बात करे बिना तरसबू मोटकी से। अच्छा चलो ठीक बाटे, उ नौकरी पाइस, ओकरे वजह से तोहार हालत खराब होइ गए, टेंशन के मारे एकदम से ना तोहरे राहिस नाहीं रहे। लेकिन अब ऐसन का होइ गए बाटे कि मारे खुशी के तू पागल हो जात बाटू, दांत निकाल के जौन मेर हंसत बाटू कि जैसे का हुए? अरे ये बहिनी, तू यह बतिया नाहीं जान पाई बाटे, मने गांव भर जर गए और फोहर काहे लत्ता गिन्हात बाटे मने। अरे बहिनी, बतावे को बताओ, ठीक बाटे, ना बतावे को तो रहाई दियो। जान पाई, अगर जो जान पाए होतन तो का करे तुमसे हम पूछे जाइत। अरे मोरे बहिनी, बात यह बाटे कि मास्टरई वाली नौकरी पाए रही ओकर देवरनिया मोटकी के, और ओकरे दूसरे दिन काव कहती बाटे कि चाहे हमें केउ पढ़ाए हो, चाहे केउ लिखाए हो, पढ़न बाटे हम अपना मेहनत कई के, नौकरी हम पाएन बाटे। अब यह नाहीं रहब हम, हम सबके कपड़ा लत्ता नाहीं धोए पाइब मास्टराइन बन के, खाना पीना सबके नाहीं बनाए खवाए पाइब। हम जाइत बाटे शहर महिया, वहीं रहब, वहीं पढ़ाइब लिखाइब, तोहरे सबके साथे हम नाहीं रहब। अब काव कही, काव कही तुमसे, चेहरवा तो देखे लायक बा मोटकी का, ललकी का, ओकरे बूढ़ा के। और जान पायो नहीं, कल्हियाँ तावे ताव महिया आए कहिया हाथ उठाए दीन ओकरे ऊपर, हाथ उठाए दीन मोटका का छोट देवर। जान पायो? अब बताओ, बवाल भवा कि नाई भवा? अब फोन लगाइस अपने नैहरे, बलाइस बाट अपने भैया बाबू कहिया, आवत है अब्बे देखो पहुँचे के बाद होत का बाटे। लेकिन बहिनी, मानो बतिया चाहे ना मानो तू ई, लेकिन ई गलत बाटे। मने बताओ, कवन कवन मशक्कत से ना मोटका ललका और उनके देवर, उनके मरद, उनके बूढ़ा, उनके बुढ़ऊ सब मिलके पढ़ाइन लिखाइन कि हाँ पतोह एक ठो पढ़े लिखे वाली मिली बाटे तो कहूँ कामयाब हो जाए। लेकिन तो यह मेर कहिया नौकरी पावे के बाद बदला भी ठीक नाई है। आज वह बदल गए बाटी, उनके चलते ही ना पचासों लड़किन कहिया कैरियर खत्म हो गए हुई, एका जान लियो। तनी सोचो बहिनी, सोचो, पचासों लड़की कहिया ई सपना तोड़ दिही बाटे हुए, यह मेर के कई के अपने घर के साथे। तोहरहू घर एक ठो बिटिया बाटे, जौने दिन अपने बिटिया के बियाहवा करबू ना, जब जाई अपने घर और ओकरे बूढ़ा बूढ़ी पढ़ावे के कहिया ही, तो एक चक्कर एका जरूर सोचिहैं कि हाँ, कहूँ नौकरिया पावे के बाद हमें छोड़ ना दिए, समझियो? अरे हाँ हो बहिनी, यह बारे में तो हम सोचबे नाई केहन बाटे। अरे भैया बाबू बहिनी, आप ही लोग कमेंट करके बताई दियो कि जौन चीजिया वही कही बाटे अपने घरा के सथवा, आज समाज पहिया वो असर नाई पड़ा हुई। लोग एका नाई सोचिहैं कि बिहान का हम पढ़ाई लिखाई अपने मेहरारू कहिया काबिल बनाई दी और हमें छोड़ के चली जाए। ये तो जरूर सब सोचिहैं, सबके मन में यह चीज डर हो जाई कि नाई हो जाई। अरे तो चलो ठीक बाटे, नैहरा वाले होते हैं उनके। अब देखो ओकरे बाद आवे के बाद होत का बाटे, का कहा था सब जने, छोड़ छुड़ौआ हुआ था कि रही हैं कि का करी हैं। अरे हमारे बप्पा हो, घर भर मिलके हमें सब बहुते मारिन बाटे। हमार मुड़वा देखो, केतना पट्टी बांधे बाटी दादा हो, हमें लई चला यहाँ से, अब हमें यहाँ ना रहे के बाटे। मने कहो गमहिया, बिटियावा हमार कौन अइसन गलती कइ दिया रही कि एका मार कहिया कून डायो बाटे, आय? मने देखत बाटे कौन मेर हालत होइगे बाटे एकर। तुमसे शादी बियाह किया ना, यही करती किया ना। अरे एका सोच समझ किया ना कि ले जात बाटे हमरे बिटिया का रक्षा करबो। लाए के तू तो हियाँ खुदे राक्षस बन गया हो। तनी सा बिटियावा से अपने पूछो, वो चाहत काव बाटी, करा काव चाहत बाटी। मने हमरे भाई भौजाई, बाप दादा मिलके सब जने पढ़ाइन लिखाइन है, अपन कमाई दिहिन कि हाँ बिटियावा पढ़े, कौनो मेर से ना कौनो चीज के दिक्कत परेशानी ना हुए। आज जब नौकरिया पाई गई है मास्टरी वाला, तो ये घरा छोड़ के चली गई है, अकेले रही है, ई तो हमसे नाहीं बर्दाश्त होई। ओहो लियो, जात हई तो जात हई, ऊपर से गारी देत हई, ई ना बर्दाश्त होत है, ठीक है? का पूछे के बाटे हो, का पूछे के बाटे? जब मास्टरी के नौकरी पाई जात है, तो ऐसे अंगी भंगी नाहीं बन के रहत है। अरे थोड़ा सा क्रीच में रहत है, एंटलमैन जेंटलमैन बन के रहत है, ठीक है? अरे यार छोटकऊ, ताकत का बाटे मर्दे, ताकत का बाटे हो? मने देखत ना हो, बहिनी के मार के फोड़ डारे बाटे, और तू AK-47 ला देखावे खत्ती खाली, मारो धाई देनी उड़ जा पट देनी। अरे हे, ऐसे कैसे मार देबो धक्क देनी उड़ जाबो? पट देनी हमरहू मारे के आवत है, हमहू रखे बाटी बंदूक। निकाल के लाओ तो, निकाल के लाओ ललकी। देख लेव, देख लेव, आज यहाँ महाभारत होई, महाभारत। कैसे ते हाथ उठाई दिया है, कैसे हाथ उठाई दिया हमरे बहिन के ऊपर? मारब धाई देनी, उड़ जाबो टाई देनी। अरे चुप रहो, मार झगड़ा लड़ाई ना करो। अब्बे कौनो पुलिस वाले के लगे फोन कइ दी गाँव वाला ही, तो अब्बे सबके नसिया ढील होइ जाई सबके। मने तब से भौकाल मारत तो हई बुढ़ऊ, तब से भौकाल मारत तो हई कि अपने भैया के अपने बाबू के बलाइन बाटे। अब्बे आए के उजाड़ दी है, तो उजाड़ो ना तोहरे सब है, उजाड़ो। अरे बप्पा, कैसन बात करत बाटे तू? देखत नाहीं बाटे बहिनिया के का हाल होइगा बाटे, मारे बाटे ओकर कपार फाटि गा है। ऐसे थोड़ी ना जाबे, जब तक इन्हें कुछ मजा न चखाई देबे। अरे तो आओ ना, आओ, तोहे मजा हम चखाई दीत बाटे कि मजा का हाल का हुअत है। पूछ लियो अपने बहिनी से ना, उन्हें पता होई। ए, अरे बाप रे बाप, राम हो राम, ए, तोरे सब लड़ो झगड़ो ना, का करी, का करी हम कि तोरे सब पटाई जाओ, चुप हो जाओ एकदम से ना, हमरे बड़ी डर लागत बा दादा रे दादा। रुको, रुको, पुलिस वाले के लगे हम ही फोन कइ दीत बाटन। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा होई कमेंट करके जरूर बतावा दी और चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाई। साइड में जोन बेल आइकन घंटी होई वो प्रेस कर दे जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल सके, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।